पता नहीं कहाँ सब रहि गया, ई बौनाई के है। हे भैया, हे। आए तो तसवा सिखाए रहा, चलो खेला जाए। तसवा? हाँ। तो तुका हम सिखइबे, तोहार आए द्वार बहुत लंबा है, तुहिन का सुध किहाँ रहन कि सब अबहीं आया ना है। हमहू तुहिन का सुध करे रहे। हाँ। चलो तसवा खेला जाए। ताश अबहीं ना है। आए? टाइम टेबुल से खेलो कुछ। कवन मेरो? ताश 2 बजे से खेलो, हाँ। 2 से 4 तक, हाँ। 4 बजे से सुरबग्घी खेलो, हाँ। ओके पहिले इधर चप्पल चोर होइगा, कबड्डी होइगा, हाँ। और अखमुंदी होइगा, ये सब करो। हाँ। हाँ। देखो भैया, अरे भैया के साथे हमरे रहबो तो तू राज करबो, राज। आज सब ये सब सीखे रहिहो, आगे चल के सट्टा लगइहो, बढ़िया दाम कमइहो, राज करिहो। गुंडागर्दी करिहो। कुछ दिन में उन्नत करबो। और का? हाँ। मेन डकैता बनाए देबे यार, तू टेंशन काहे लेत हो? रुपया पर एकदम लेटो सोवो, छापो गड़गड़। तो हम सब चली थे, तब तक सीखित है। हाँ, तू सबे खेलो चले। प्रैक्टिस करी थे। हाँ, और ओके बाद 2 बजे सुध राखे, ताश पर जुटि आयो। हाँ, ठीक, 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 तू जाओ कम से। एक हफ्ता और रह जाए, मैं इनका सबका हम ट्रेंड कइ दी। आपन ये सब है इनहू, कुछ तो गौवा के नौवा करबे करें, और कुछ नाई कहीं नहीं तो। 2 बजे वाले हैं, आया नाई सब अबहीं, पता नहीं कहाँ रहि गए। तो कोनो नवा खेल अपने बुतवे सचार लेहेन। अबहीं 2 मिनट बाकी है, पता नहीं आइन जाए। अरे, आइ जाते, कुछ सीख लेते तो उन्नति करते। और गाँव में यहाँ हमरे पटीदार लोग पढ़ावत लिखावत हैं, उन्नति कहत हैं, आगे चलिहैं, कुछ न करिहैं, बहाव उनका गुहे है आखिरी तक। अब धन माइक लगावे के उनके है, तब का करें, लगाए दें भैया। जहिन के रही उनके, न दमवा बची और न कोनो काम में आई है, अर्थे बहाई है गोबर। लो भैया के लगा फोनवा मिलाई, पैसवा ले ली, लास्ट ईयर चलत है, फीसियो जमा करे के है। फोन आवत है सुरेंद्र का। हेलो। हेलो, हाँ भैया। हाँ भैया, पाँव लागी। खुश रहो। अरे भैया, वो कहत रहन कि लास्ट ईयर चलत है और यहके फीस उस जमा करे रहा तो ते 5000 रुपया चाहत रहा। 1000? अगवा लगाएन तो रहा उधरिया हो, वही कई दिन भवा। अरे तो वो खतम होइ गवा, इधरिया चाहत है, बिचवा में फिर आइ गा रहा, एक ठो एग्जामिनेशन फॉर्म भरे के रहा, के 5000 रुपया लागत रहा, तो हम कहे ना लाओ भैया से बात करिए, वो वीडियो हमार वायरल होए वाला है। हाँ, वीडियो? हाँ, वीडियो हमार लास्ट पर पहुंचा है एकदम, बस मुश्किल से बस 2-3 दिन के कसर है, हो सकत है। कोनो में व्यवस्था करके देखी थे तो कितना, 5000? हाँ, 5000 लगाई देती हूँ। ठीक है, तो हम कोनो में व्यवस्था करके देत है। हाँ। हाँ, पछरे ना है। ना, तो हम कहन लाओ भैया से बात करी। ना, तो तू टेंशन ना लियो, हम व्यवस्था करी था भैया। ठीक है भैया। हाँ, मने हो जाए जल्दी। हाँ, हाँ भैया, बस जल्दी न हो जाए। और नौकरिया वाला? नौकरियो बस ये लास्ट ईयर चलत है, ये फाइनल होई तो ऐसे का बोलत है, बस हो जाई। हाँ, दुई माह एक तो कुछ हो ही जाई, है ना? हाँ, हाँ, हो जाई। चलो ठीक। तब पाए लगी। खुश रहो। पैसा के इंतजाम कहाँ से हुए? सोचन हा धनवा, लेकिन धनवा वही लेट लागी, वही कटहिन लायक नाई है, धान नाई, वही बेच बाच के व्यवस्था कर दे। का बताई, खेतवा की तो धई दे, ना है भाई, ओका गिरो ना। देखी, पटीदार तो देहै ना, ये सब वैसे गुर्रात हैं। एक तो हैमसी है, वो का देहै पैसा, जानत है कोई आगे बढ़े लाग है तो थोड़े देहै। जाई पुतले होइ सकत है दिन। देखी घरा भैया, गाय पस तो बांधे है। हाँ, जानो घरे हमें लागत है। हो, हो पुतले, आए हो भाई, हो पुतले। हाँ। और हो पुतले भाई? बढ़िया है, कहाँ बहुत दिन बाद देखाने हो है। हाँ, देखाने जैसे कौनो काम लागत है तब आई मिलता है। उ तो है। हाँ। वो सुधियो तो ना होत है जल्दी कोई के। हाँ, यही तो बात है। और हाल चाल बताओ। और खूब बढ़िया। खेती पाती? धान वान सब गिरि गा है। हाँ। बाढ़ बहुत गा रहा। हाँ, धनवा तोहार बाढ़ा रहा, खाद बहुत झोंके हो भाई। हाँ। पैसवे होयत है, सब गुन लागत है भैया। अब वो चार पाँच बोरा डइवा चाबी दे। हाँ। अब बलिया में यहाँ सब मारे सब पटरा के लिए गिराए दे। हम तो टूट परा हन भाई। का होइगा? अरे अब का बताई, पैसा के बड़ी समस्या रहत ही। मेरे एक जने वो बहिरे तो रहत हैं, हाँ। ऐसा ही दिल्ली हैं। अच्छा। वह आईएएस वाला। तो पढ़ाईवा कर? हाँ, पढ़ाईवा करत हैं। हाँ। तो अब हुआँ भेजे के पड़त है हर महीना पैसा। तुका और ऊपर गल्ला खर्चा बहुत आइ जात है। तुका बताएन ना, लेकिन हमार एक्को कहा तू माने हइये नहीं है। अरे अब कहा का, वो भाई जैसे लड़के जब जीव लगाए के पढ़त हैं तब उनका पढ़ावे के तो परबे करी। तू तो कहे रहा, वो हमहू मानी थे, लेकिन वो पढ़े मूड बनाए हैं तो पढ़िहैं तो है। अबहीं तो बनाया है मुड़वा। दमवा है जब तक जेबिया में, यहाँ चर चर, 10 के दाम लागत है, 15 मांगत है, हेर के तू देत हो। हाँ, तो वह आयन ना, 5000 रुपया मांगिन, बहुत जरूरी है, तो देखो, होत तो व्यवस्था करते हो। 5000? हाँ, 5000 के काम रहा। होई पावे तो कोनो मेर करो। अब और फसल वही लाग है, वह कटत पटत वही टाइम लागी। तो देखो, कोनो व्यवस्था करते ना हो, सूद ब्याज दे देबे, जौन कहो तवन। अरे, वो तो देहेन जैसे पैसा। फसलिया हमार धनवा जैसे तैयार होई, तैसे हम बेच के बस देबे तुका फट से। यही पाए तो हम ना एको जन का पढ़ाएन, नाहीं पढ़ाएन तब भाई पैसवा हमरे है, जे आवत है चर से देत है, 10 मांगत है 10, 20 मांगत है 20। अरे भगवान सोच रहे हैं कौनो दिन आई तो वह आई। अरे दिन। वो तो होता है, कुछ आज है, कुछ काल रही। और जैसे हमारा काल रहा वैसे आज है। हाँ, ये तो है ही ना भाई। सब नंगाने की पढ़ाओ। हम तो लड़कवे कहाँ को देखा ना है तोरे? सब खेलत कूदत होइहैं कहूँ, अब ताश खेलत होइहैं हुआँ चौराहा पर। ताश खेलत होइहैं? हाँ। अच्छा, टाइम टेबुल सब बना। टाइम टेबुल फिक्स है। हाँ। सुबेरे उठे तो आपन सबसे पहले ना होई गुल्ली डंडा खेले। अब वीडियो वायरल होए वाला है, जैसे लड़िकवन का घुमावत हो, ई सब खेलत हैं। हाँ। वीडियो बनवाए बनवाए डावा करो, हो सकत है वायरल हो जाए, वही में कुछ वो करिहा, ई सब नाजायज में लड़के बर्बाद हुअन जात है, पढ़ाई लिखाई नहीं, बड़ा समस्या होई हो। कुछ नहीं, वही रुका रहा, कुछ दिन या थप्पी लाए लाए धरी है। हाँ। जानो ना तू, हाँ। आज जीता का है खूब। अब अपने भैया से बताइयो तो इसे खुश हो गई है। वो तो बहुत हुई। आज इतना दानी मारते, इतना दानी मारते हैं, का बतावे यार। 10 दानी हमहू मारे। अब हम कम से कम 18 दानी मारे। हाँ, बहुत पैसा बहुत जीते यार। आज तो अरे, खुशी का दिन है, खुशी का दिन है। पार्टी का दिन। और यार, का हाल है? और यार, बढ़िया है, बैठा भाई, बहुत। और दोस्त, ठीक है, बहुत खुशी अरे, है। दसवा तो कहाँ? आओ, यहाँ लक्षण सिखाए हो, यहाँ सभ्यता लड़कन का। अरे। तो मन्ने कुछ गड़बड़ है। अरे, छोड़ा यार। बड़ा भाई हो, ना पैलगी, ना कुछ, आओ यार। अरे यार, छोड़ो। भाई, अबही हम समझाई थे, बाद में पछताबो भाई। अरे, ई कुल बात अच्छा, हम चलित है, हैं? और पैसवा के व्यवस्था करके घरा पहुँचाओ कोनो। तो तू चलो, हम आई रहली। हाँ, तो व्यवस्था कैली, हाँ। और कम से लाए पाँचे और ज्यादा। पाँचे, ना, पाँचे बहुत। फिर काल काम लागी तब बतइबे। काल फिर भाग आओ, कहो। ब्याजी वाजी, जैसे कोई तो बताए दिहो। अरे, जवन मन होई, जवन दे दियो, पैसा कमी है, अब तो अगर पढ़ाई नाई बर्बाद करी है। ठीक है भाई, हमारा समझावे फर्ज रहा, दोनों समझाए। अरे, ले जाओ तू, धन माई लगाओ, का करे तुमका। अच्छा, तो हम जाई। ठीक है, जाओ तो फिर। ये कहाँ खुआ आए रहा? ये कौने हड़प्पा सभ्यता की बात करते हैं, कहाँ खुआ का करे आए रहा ये? ये कुछ ना, ये अपने भाई के यहाँ पढ़ावत तो हैं। अच्छा। वो करवावत हैं आईएएस। 80? आईएएस, आईएएस, आईएएस। हाँ, हाँ। तो वहाँ वह का करी? कुछ ना, कुल लंग भीख तो मांगत है। अरे, आज हम लोग बहुत चानी जीते। देखो, छोड़ो, बहुत चानी जीते, अब या फोन जीत लायन। जीते हो? हाँ, हाँ। 55,000 के फोन। और सुनो, ये नहीं जीती नहीं। देखियो, वो हाँ। दर दर ठोकर खाता है। अरे, वो ऐसे ठोकर खाए, पटीदार तो है, मिट जाए तो ठीक है यार। तुका सिखाया है, देखो ना रोशन क्या या देखो, दू दू फोन जीते, और जाने ना भैया। हाँ। आज करिया करिया रहा और कुछ पियत रहे, मैं पाई के पैर सबे लगावत रहे, और ये पियत तो हमहू दू जना मार ले मार। मार दिहा? हाँ। ननखा, ननखा। बड़ा मजा आया। अरे वो मदिरा हुआ है। मदिरा। हाँ, शराब जका कहते शराब। अरे दारू। दारू, दारू। ओहो। अरे चलो धीरे धीरे हम लोग जाना जी, तब भाई तो जान पाए। अरे ठीक है, कौनो दिक्कत नहीं, आज एक लगायो है, काल तीन लगायो, तब देखियो। तो एंजॉय लीन जाए। हाँ। और पैसा तो यो, यो, यो आई। अरे, आस करे है कि बहिरे जौन खेतवा है, वो वहाँ एक कोठरी घर बनवाई दी। हाँ। और खाली वो पूरा पैसे से वो कोठरी भर दीन जाए। हाँ। वो हम्मा खोल दे तू क्लब। और आगे, बढ़िया आगे चल के रुपये की दिक्कत ना पड़े। और इनके घर जे पढ़ावत लिखावत है आया रहा, 2-4-10 हजार देंगे, वैसे ले जाए। इनका बस ना दिहो। हाँ। 25% ब्याज जोड़ो। हाँ। और ना दिया है तो घर मा घुसते मार निकाल लाई, पटीदार हो डराई नाई। ज्यादा लगाई दीन जाई, कैली आत्महत्या, वह बूड़ गई मुरवो। तो काम ई करो, तुसे बहुत थका हो, सुबेरे गवा हो, हाँ, थक तो गया। तन भर मुँह हाथ धोए के खाओ, तो लिख हम ओके जे रुपयवा दे आई, और फिर आई थे तैयार है, तुका नवा के सुरबग्घी खिलइबे। सुरबग्घी? हाँ। हाँ, ठीक है, जाओ दे आओ। अब तू झट से तैयार रहो। ठीक, हमें तो और मन लागी सुरबग्घिया। भैया, दे दो फोनवा, दोनों चीज लगा है यार। ले जाएंगे। तो ले जाओ। जाओ, कम से जाओ सुबह तू। काल फिर हाँ, फिर जीतना। का करे ओके? का होइगा, कहाँ मरा जात है? अरे, तू जानो ना? हाँ। अरे, ओके पटीदरवा के बहुत भीड़ लागी। भीड़ लागी? बहुत भीड़ लागी। और खूब पुलिस उलिस आया। पुलिस उलिस आया? हाँ। और खूब कैमरा चलाए, कोई फोटो खींचत है, कोई ऊपर चढ़त है, कोई नीचे चढ़त है। अतरा पुलिस, अतरा पुलिस यार। मरे गाड़ा गए कहूँ डकैती डाइन, पैसा पैसा हेरत रहे। हाँ। और गए गाड़ा, वह कहूँ डकैती डाइन होई। तो अपन पैसा दियो रहा हमका। पैसा दीन तो रहा, लेकिन अधिक बताओ तो लफड़ा है, तो पैसा बाच ना जाए सब। अरे हमार पैसा कहाँ लेके दे है यार? अरे उनका हो जाई जेल फांसी तो बाच तो जाबे करी। तो उनके घर वाला छकाई। छकाई घर हुआ माटी, घर का करी हम? दवा जोत लीन दी। अच्छा, खेती करबे हो, नीक नीक कमात हो, घूमत हो। जुआ टटैया बटैया दे दीन यार, खेतू पैसा टेंशन ना लो भैया। अब बहुत भीड़ लागी यार, तुका हम बताई का तरह पुलिस आई है। तो वही यह काम किहिन, कहूँ ये डाइन डाका, हाँ। उतने रुपये में भवा ना, ये पकड़े। हमें लागत है, बहुत भीड़ है, बहुत इतना भीड़ रही कि इलाहाबाद, मथुरामा, प्रयागराज, कहूँ भीड़ ना होते। अरे वो डाका डाइन होई तो ऐसा ही देखियो, बाबा वाला बुलडोजरवा चल के कहूँ घर वर सब गिरी जाई तो रुपयवा एक्कौ ना मिली। तो तू कहाँ जात हो? अरे झपट देखी जाए, हुआँ न जाए पेबे, दूरिन से देखब भला। हाँ, देख आओ, मजा ले आओ, पटीदार हो, मजा ले जाए। हाँ, हाँ, देखी जाए, बड़ा गाड़ी वाड़ी तो ठाड़ ही बहुत, देखी। हाँ, बड़ा भीड़ ही लागत है, छतरी उतरी कैसा सही देखात है। हाँ हो। हे, हे, हियाँ हो, हियाँ हो। मने कस भीड़ लागी ही हो बहुत। अरे उनका वीडियो वायरल होइगा। वीडियो वायरल होइगा? अरे उनका लड़का वीडियो डाल के सासुरंदे। हाँ, हाँ। तो उनका वायरल होइगा, बहुत पैसा आवत है। बहुत पैसा? हाँ, पूरा पैसा खरही लाग है। अतना पैसा है। अरे काल वो हमसे उधार लेके गया है, कर्जा काढ़त रहे। वीडियो वायरल बा, पुलिस मीडिया सबके लाग है, उनके लड़के का आगे। तू कुछ नाहीं जानत हो, तू जाओ, वो कहूँ डाइन होई, डाका वहाँ आए होई। नहीं, वीडियो वायरल। अरे बड़ा है ही। का होई गई, तब तो गाँव सबसे आगे निकल गई। सब का का सुने के मिलता है हियाँ, बड़ा दिक्कत ही है। हमारे दुई जने हैं, पता नहीं का करी हैं। ये तो बड़ा आफत ही, तो गर्मी दे दी है, समझ सुन सुन के। देखो, कहा तो रहा वो सही है कि फिर गलत किहिन होई तो बची है ना, बची है ना, उम्मीद नाई है। अति पुलिस और अति मीडिया लाग, अति पब्लिक की बची है ना, कौनो उम्मीद नाई है बचे बिल्कुल। हाँ भाई जी यार। और वो भाई? बढ़िया है, और? आहा, और बताओ। और ठीक है, तू आपन बताओ, सुना है कुछ मामला होइगा है घर? कौन मामला? नहीं, मामला वामला तो कोनो नहीं भा है। तब बताओ तो है, पुलिस बहुत आए है घर। अरे हाँ, वो लड़कवा के वीडियो वायरल तो होइगा। Video viral? हाँ, जो वीडियो बनावन नहीं रहा, तुझे बताया ना कि अपने लड़कवन के बनवावा करो। हाँ, हाँ। वो वायरल होइगा वीडियो के। कब? अरे रतिये में तो परहिया वायरल भवा है। हाँ। हाँ, my media निकरे नाई दिहिस, काल कलिहन सोचना कि तहार रुपया जाई दे। काल निकरे ही नाई दिहिस, मीडिया पूरा दिन छकाए रहे। तो कौनो मेर अब अतनी जून आज गाँव में नहीं घेरे रहे, तो हम कहन, भाई उनके चली फट से निपटाए, मौका हमरे खड़ा भया रहा। हाँ, हाँ। हाँ। बढ़िया की हो। तो लाओ, मोबाइल निकालो, गूगल पे वूगल पे कई दी। तो वही पुरनके नंबर कई दे वही पर। अच्छा, वो जौन चलाए रहा ना? हाँ। हाँ, ठीक, वही पिहा देई थे। हाँ। तो लिहा ना हम बोले? वो बोले चार्ज पर लागी। अच्छा। तो मने उतने पाँचे कि और कुछ कहो कहि दिए, टेंशन ना ले ऐसा ही। अरे अब जौन तोहार मन कहा, जौन कहि दो, तुमसे कहा के। चलो ठीक, हमरे मौका दियो, 500 तुका ऊपर और इनके हाथ। अरे तो ठीक है। हाँ, अरे यार, मौका पे हमरे काम में आयो। यही तो होई नंबर? हाँ, यही, यही। यही होई ना? बस, हाँ, हाँ, होइगा। होइगा। या देख लो इसके। होइगा, होइगा। ठीक है? ठीक है। हाँ। और तो बताओ हाल चाल? और सब बढ़िया है। हाँ, तो भाई एक चीज है। हाँ। भाई मेहनत तो बहुत किहिस लड़िका। मेहनत रंग लाए। हाँ, रंग लाए भाई। हाँ, चाहे जौन होए, हाँ। मेहनत रंग लाए। हाँ, तो चलित है। ठीक है। और अब पैसा कौड़ी कौनो दिक्कत हो तो बेहिचक आयो। अब भाई जैसे हमरे तू कमो खड़ा भयो है, हाँ। तो हम खड़ा होब जरूरत है। ठीक है, बताइबे। चाहे जस काम लागे, हाँ। रुपया पैसा कौनो मामला हो तो, ठीक? ठीक, ठीक। हाँ, तो चलित। हाँ, तब जाओ। हाँ, ठीक, चलित है, हाँ? ठीक, ठीक। अब लागत है सब अनर्थ भा। उ कहत रहा, सही कहत रहा, वायरल होइगा। भवा आफत आवत रहे, दुआरी 4 बजे काढ़त रहे, तब दयत रहे। अब सब अनर्थ होइगा, भवा चौपट। निकल जी आगे। ए भैया। हाँ। अरे उ चलो यार, अब सिखाओ हमें गुल्लिया डंडवा, कहो रहा। गुल्लिया डंडवा तू, अब गुल्लिया डंडवा या। दोनों का कहवा तू सुरबग्गी और गुल्ली डंडा यार, कहो रहा। उनके लड़िकवा देखे वायरल होइगा, और तू सबे गुल्ली डंडा। के वायरल होइगा? के वायरल होइगा? हाँ। मने गौवा भरा हाहाकार होत है। अरे वो महाराज हैं, पुलिस आए हुई। हाँ, यही तो बतइबे करी हो। तो हमें गुल्लिया ना सिखइबो? गुल्लिया ना, अब दोसरे सिखाई देबे। सुरबग्गिया। सुरबग्गिया। सिखाई दो कबड्डिया। कबड्डिया। सिखाई दी तो। दादा, हमरे हियाँ कपारे पर उ वाह, वाह दगत है गोला, वाह दगत है। बड़ा दिक्कत भा दादा, अब हम का कही जाएगी? दादा, सुने हमरे सांप लोटत है, अब हम रहबे ना, अब जाइत है हम। ये दादा, सब ए भैया, ए भैया, भैया, कहाँ जात हो? हाँ? हाँ, कहाँ जात हो? अब जाइत है, अब हम देख ना पइबे। नहीं, चलो। मूड़े पर हो रहा ही दादा, काल का रहा, चिरौरी करते हैं, 200-200 रुपया, 5-5 हजार ले जाते हैं। आज कहा थे हमसे गर्ज हुई तो लाखों में यह बात की हो। हम ये सब देख ना पइबे, हम जाइत है। नहीं, अब हम जाइत है। वैसा ही कहा रहे पढ़ाई दियो, तब मारो हमहू का बहल्ला कह दियो, अपने घर बहल्ला बनाए दियो। तब तक तो कहो मौज आवत रहा, या पीसत रहो, ना, आज पैक मारत रहो। आज पढ़ाई लिखा होती तो हमहू अब IAS YAS बन जाते। एक तो दिन नंगानो की पढ़बे, तब तो वहन तोहार करिया लागत रहा, जियरा जुड़ा तू हमें बिगाड़ दियो, तू चले जाओ तो ठीक है, जाओ। IAS बन जाते, हाँ, जाओ, बन जाते, हाँ, जाओ। जाए दो इनका। ये सब है यहाँ, ये बिगाड़ दी ना। रहा ही नहीं दिया है सुख से ये सब।